फर्र से ऐसे बारब ना, ऐसे पूरी गजहरिया ऐसे बर जाए। हाँ, तो हम तोहार घर फूंक देबइ। हमार घर फूकबू? हाँ। हम बई तोहका फूक दे। फूंका, हम तोहका ना फूंक दे, तोहका ना फूंक दे हो, हैं? अब्बे हमका तू कमजोर समझे आया? कमजोर, कमजोर रही। जवन ठंडी परत बा, मना का दी, अगिया पकड़ खाइ ले, ठंडी न लागे। का रे, खाली दिन रात बैठ के कौड़े तपबे? तोहे कौनो काम धाम बाटे? ठंडी भे जब देखा तब छेड़ियन की नाई गबर गबर मुँह चलत रहे। कहाँ से आए राशन पानी? कुछ बा ख्याल? उठा, बहुत ठंडी मजा मार लिया, जा परदेस चार पैसे कमा। बाबू, तू कहिए से कमाए कहत या, कमाए, कमाए ने, आ जाई, अब्बे यहीं लागे कमाए जात ही। अरे, उ दुन कहाँ बाटे? जा जल्दी जा, जल्दी हाँ, जा। जात ही। जा। कहो हे जाखड़, तोहार इतनी बड़ी हिम्मत होइ गई है कि हमरे दुआरे गजहर लगावत हू तू? अरे, तोहार दुअरवा खियाई ना जाए। हमार दुअरवा खिया जाए, हमरे दुआरे से गजहर अपन हटा लेना, एक खड़े फूंक दे, बर जाए तो हम उठा के पटकम ना मर जाबू। हे बिट्टी गोस्सा जिन, हमरे दुअरवा ना रच्चो जगह खाली नाई रहा, हमके यहीं तोहरे दुअरवा गाँज दे, गर्मिये में उठाए ले जाबे ना। हाँ, तो जब तोहरे दुअरवा ना खाली बा, त का फूंक दे, बर जाए, का फालतू के गाँजे बाटू? ढेर के चिल्ला जिन, उठा के पटकम ना बाई निपुरी जाबू। तू हमका उठा के पटकबू हो? नहीं, का करबू तू? रह जा, अपने बाबू के बोला के लेके आवत है, या तोहर ना सब मस्ती हम हीन करवाई दिए। हाँ, जा देख ले तोहार और तोहरे बाबू के। हाँ, मोटका रुका। बड़की आई है इन्हें। कब से इतना मेहनत करत करत इतना बढ़िया गजहर लाग बटे, या यहाँ झगड़ा कर रहा है। चला जान ला कपारे पर के टेंशन हटा, बेटवा के कमाई अब सुकून मिले। हे बाबू हे। हाँ। जौन जाखड़ हइन ना, अपने दुआरे गजहर लगाए ही। अरे तो मार नाहीं पाऊ, और उनका कतौ जगह ना मिली, हमरे दुआर मिले है गजहर लगावे बिद। हम कहत ही ना तो हमसे लड़त यहाँ, कहत यहाँ उठा के पटक देब तो मर जाबू तू। आ भला, एक तरफ हम सुकून हेरत रहे, ए तो और भी आए बाटिन, एक नया बवाल शुरू होइ गया। चला देखी तो। गजहर गाँज चुके, अब तक तो घरे चली गई होती, चाहो पानी कैले होती। ओ माई गई अपने बाप के लियाई आवे, देख ले उनकरे बापो के कितना गर्मी बन के देही में। ए! हाँ। गर्मी जिन नापा, गर्मी बहुत है, इतनी गर्मी है ना, पूरी ठंडी भाग जात बटे। ई बतावा, तोहार कैसे हिम्मत भई हमरे दुआरे गजहर गाजे के, कैसे हिम्मत भई? जैसे तोहार हिम्मत करत हमरे दुआरवा कहीं टक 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 चला आवत, चला जात हो, वैसे ही। ए, देखा, आजकल के जमाना में ना सब जने दूसरे दुआरे के आवत जात हैं, जानू कि नहीं? हाँ, तो हमहू तोहरे दुआरवा गाजे है ना, खियाए ना जात तोहर दुआर, तोहरे में रहे, हमरे में ना घुसुर जाए। अरे, तो एक काम करा ना, अपने जमीनी में जाए के गाजे, का करे हियाँ गाजे बाटू? हमरे वाले में जगह ना रहा, तबे तोहरे वाले में गाजे है। हाँ, तो अपने मुड़वा में गाज के चली हो तू। मुड़वा में गाज के चली हो तू। हम कहत है तोहार जमीनिया खियाई जाए का? हाँ, हमार जमीनिया खियाई जाए। एक काम करा, फटाक से एक उठाई लिया। अगर हमार मूड खराब है ना, एक मुक्का मारब, तोहार पूरा खून जाम हो जाए, जाम। हमार खून तू जाम करबे? हाँ, यही ठंडी में जाम कर देब तोहार तू खून। जाम करबे, तोहरे इतना औकात बा जाम करे के? औकात की बात करत बाटे बिटिया, हे, गजहर गाँज दे है, इतना मेहनत के गाँजे है, गजहर त ना हटाउब अब। चला ठीक बाटे, अब हटाउब ना, हाँ। जिन हटाओ तू। ई ठंडी में हमरे लकड़ी फकड़ी ना रिया, ये पैरा निकर निकर बार बार तापब रोज सुबेरे संझा। अगर एक्कौ पुअरा हमार खतम भा, एक्कौ अटिया ना, फिर ठीक ना खाए, थाना पुलिस कुल होइ जाए। ए जाखड़, हमार बात सुनी ला। हाँ, जाखड़ के माई। एका गजहर ना हटाउबू ना, तो हम बाप बिटिया में लगाए के माचिस फूंक देब, जर जाए कुल। नाही तो उठाई ले जाके अपने रिश्तेदारी भेज दो, तोरे ये जगह पूरी तहार गजहर राख हो जाए, राख। हाँ, उ तो हम देख लेइत है, राख हम तोहका संग ना कई देई। हाँ, कई ते देबू, हाँ, अकेला। बड़का आई हन हो, हम गजहर गाजे है तुम्हार धमकी देता है ना, माई धिया आई, आई। मोरोक लिया आया हो तो मेहररुओ को अपने लिया आया होता। एक मिनट, याद बा, हमरे बहिनी के शादी पड़ी रही, हमरे हियाँ जगह कमी रही, हम कहे तनी तोहरे खेतवा में जनवास दे दे, त दे ही नाई दू, कहू जनवास नाई दे देब, चाहे जहाँ जनवास देवा, तो तू कैसे गांजू हमरे? हाँ, तो ऐसे खाए खाए कुल मिली, दोना पतरी हमरे खेते में बहाए रहे, कुल के बिन बिन फूके से। अरे हम आइन फूके रहे, तार अखिए फूटी रहे, देखे ना रहू का? हाँ, ये फूके रहन हो, चार ठे कोने वाला उहइ बिन के फूंक देले रहा, पारी पूरा खेत में छोड़े रहन। अरे कहत मार गजहरिया जिन गिरा, उतना मेहनत से गाजे है या। तो गिराऊ मार गजहर, हाँ? हाँ, गिराऊ, गिराऊ। ए, हाँ, तो मार खमी हमरा बाबू के ऊपर हाथ उठाबू ना, झोटिया पकड़ के ना, मुंडी कइ डाऊ, मुंडी। कैसे मुंडी कइ डाऊ रे? कैसे मुंडी कइ डाऊ रे? अरे, हे। अपन ले जा, अपने ही गाजा बस। ना ले जाब रे, ना ले जाब, का करबे? देखा केतनी बड़ी चोट्टिन और राक्षसिन बाटे। हाँ। दुआरे गाजे ऊपर से सीना जोरी करती है तू। हाँ, करबै, गाँजब, ऐसे गाँजब, ऐसे गाँजब, जैसे बा, ऐसे पड़ा रहे हमार। अरे, त हम कहत बाटी, कौनो जबरदस्ती बाटे, कौनो जबरदस्ती बा? हाँ, बा जबरदस्ती। ई भूतप्पन ना, जाए के अपने सास ससुर के अपने मनसेधू क देखाओ, हमसे जैसे तोहर ना लागे, झोटी बार बिन डालब। अब देखा, गाँज दे है, ई कौनो कीमत पे ना हटे। कैसे ना हटे, कैसे ना हटे? आज क्या जेसीबी बुला के तुरंत हटवावा। नहीं भैया, ई हटे उटे ना, इतना मेहनत लागू, फ्री में नाहीं गाँजे है ई। अरे, तो पहले ना जानत रहो, दूसरे दुआरे गाँजत ही, हाँ, भुलाई की रहू। हाँ, त हियाँ हगई ना आवत बाटे, जौन खाली कइ देई। हमार जमीन जगह जो रेछे बाटे, एका हटावा, हमें सबके प्रॉब्लम होता है आवे जाए में, हमहू आपन जो ना हियाँ गजहर लगाओ, हम कहाँ लगाई, तोर मूड़ पे लगाई जाए के? इहाँ लगाई दे, जहाँ जगह हियाँ खाली बा। लगाई दे? अरे, यहीं लगावा। यहीं लगा दे तो आउब जाउब करी के तोरे मुड़वा पे। हमरे दुआर में कहीं आवत है, कलिए मक निकर के आ, चला जाए। कौनी जात, कौनी जात, तोहार हमेशा दामाद हमरे दुआर पर के चार चक्का लेके जाई, नदी गाड़ू गाड़ देब जिंदा हम। कैसे तई नदी गाड़ू कह रहे हमरे दमादे के? कहबे तई, हाँ, कहबे? जाता कि ना हमरे दुआरे से, हियाँ से, जा कचहरी के लगे से। आई हाथ गन बड़का रोब देवई हो हमका। हाँ? बाबू, अब कहाँ चलता है? अरे रुक जा बेटी, रुक जा। हेलो, हाँ साहेब, जल्दी से हमरे गाँव में चला आवा, जाखड़ हमरे दुआरे पैरा गाज दिन बाटिन। हाँ? देखत बाटू बिटिया, काउ कहत हन? कहत हन कि हमार खर्चा 1000 रुपया, ऊपर से पेट्रोल के पैसा। बताओ तो, पुलिस उलिस सरवन पैसा मांगत हन, बिना आए ना महीने घूस मांगत हन। अरे पुलिस नदी ज्ञान हैजा गलन ऐसे होबे करत हिन बाबू, तू जानबा ना, कहूँ घटना घटी रहे ना, जब मनई मर जाई, तब पे अच्छे सही कहीं काहे पहिले ना फोन करे बताए होता, हमार जेबा तबहू गरम करत, तब तोर हियाँ आउब। अरे बिटिया, पुलिस उलिस ना गरियाव चाही, हमें सुन लेही, पकड़ ले जाही, थाना बहुत मरही। का पकड़ ले जाही, सब ये चाहबे करथिन, मनई पकड़ी, मुर्जिम फंसाई, पैसा ऐंठी। चला आवा, देखित का होत है। तरह ना लड़ पाए ना बुआ। ए, ए, बरधा सारे, ए, ए, ई का होत रे, का होत बाटे? अब बाबू, तू ही तो कह रहा पैसा कमाए के, पैसा कमाता ही। ए, तोहाई सारे हम ताश खेल के पैसा कमाए के नाहीं कह रहे, जाए के शहर परदेस से पैसा कमाए के कह रहे। अब बाबू, तू समझ नाहीं पाता, मन बहुत कमाए जानते हैं, घरे से चाउर बेच के ना पूरे पार 300 रुपया लगाया, ये देखा या। कहाँ से चाउर बेचे है, कहाँ से? घरे में से। अपने घर से? हाँ। ए सारे, हियाँ खाए के बटबई आई कि तू चाउर बेच के आइए ताश खेलत बाटे? अब बाबू डिस्टर्ब न करा, हमका पैसा कमाए दे। अच्छा, ई बताओ, कोटा वाला चाउर बेचे, घरे पतरका चाउर बेचे है? पतरका 60 रुपये किलो वाला। अरे नदी गड़ू, तू एक दिन सबके भिखारी बना देबा, पूरा परिवार के कटोरा लगे मांगे के पड़े। अब तोका सगरा महल में बैठा, महल में। अरे महल में ना, जौन झोपड़ी बना हुआ और बचे सारे जौन तू ताश खेलत बाटे। हम ताश खेल खेल ना बिल्डिंग बना ले, बिल्डिंग, और ना फॉर्च्यूनर से चलब, और 20 बीघा खेत लिखाऊ। खेलिए और बउआ बच्चा तू बैठे के। अब तू जा घरे, हमका खेले दे। करे हे करिया, तोहरे लाज शरम नाहीं लागत बा? बैठा हियाँ दुनो जने ताश खेलता, जिनगी नाश करता है जगाड़ू। चल, चल, हाँ? भाग, भाग, चल। हट। चल, चल, चल। हो। वाह देखा, वाह। तोरे चक्कर में पैसा लेके भाग गा। अरे तो का करी, हम भाग गया, पकड़ नाहीं पाया है। ए, ससुर नियति नहीं के, घरे के लेके चाउर बेच दिन बटा। अरे जा, तहारा जिनगी नरक बना रहा, एक बार धसा रे। सारी कमी तोहार है, ठीक बा, हमका पैसा ना कमाए देबा। अगर जब ना कमा तो कबा जा कमा, कमा, कमा। जब कमाए लगा तब साले हमका कमाए ना देबा तू। तोहरे गाड़ी में दमाई नहीं आइबा, शहर चला जाई पैसे कमाए ले। आइबा तो सर जुआ खेले, जुआ, जुआ खेले से ना जिंदगी नाश हो जात है। तोका हम एक दिन के 1000 रुपये देब, चाहे जहाँ से चाहे जैसे देब। हाँ, कैसे देब दे? हम ताश खेल के चाहे दे, चाहे जुआ खेल दे, चाहे हम जौन आए मजदूरी कर दे। अरे जौन बच्चा खुचे ना कुल बिलिया जाए। जनबा ना नदी जाड़ के अपने घरे के राशन बेच के आ तुहिन के पैसा दे के बात करत है। तू दुई घूसा हमका मारे है, दुई घूसा तू मारे हो बिट्टी हो, ठीक है? तोका से एक शाम तक तोरे से मुँहे पे लाए के 2000 रुपये मारब ऐसे छप से। और अगर 2000 रुपये शाम तक ना लाई पाए ना, तो हम सब ये चप्पलों से तोरा मुँहे पे मारब। हम चाहे जहाँ से लाई देब, देब बस। बिटिया, हम का सोचे रहे, टेंशन हटा बाटे। एक तो सरवा चारों ओर से टेंशन आई बाटे, उधर जाखड़ परेशान करे बाटे, इधर ही सरवा परेशान करे बा। कवन जाखड़, जाखड़ का भा? अरे अपन पड़ोसिन। भा का बतिया बताऊ बा? आए के अपने दुआरे के झरकास दिन बाटिन। तू आवा, उनकर पैर अब हम फूंक देब, तू आवा। चल। आवा बेटवा, जल्दी आवा। देखत बाटा, जाखड़ लेके आए न अपने दुआरे का झरकास दिन, और उनका कत्तौ जगह ना मिली है। और तो और बाप बेटी एक खूब हड़काइन, हमसे डेराए के चला गए। हमसे ओकर रोबाइत, लेकिन हमरे तक अंदर हिम्मत ही नहीं आ रही। हम सोचे तू चला गया परदेस, अब तू आई बाटा बेटवा, हमरे तक अंदर हिम्मत आ गया है। बताओ तू का करी, हम तो का पे फूंक दे सारे के, पूरा बैरन कर ना सोचे, बर जाए, राखी हो जाए, फूंक दे। बाबू गजहर गाज देन, कौनो बात ना आवे। माल गाजिन दे हैं तो गर्मी उठा लें, जगह खाली हो जाए, का तोहार जगह खाई लें हैं? अच्छी, ये का देखा सारे के, हुआँ 30 मारखा बना रहा, हियाँ आके पुक्की होइ गया। देखत बाटू बिटिया, देखत बाटू, ऐसे बेटवा देख चाहे क्यों के? अरे बाबू, ओसी दहिजरा के नाते से कउनो उम्मीदे करब बेकार है, समझा? ओसी जौन उम्मीद करबा ना, सब पे पानी फेर दे। हुआँ से हड़की चमकी दइ के आन, हियाँ उतमन सिलेंडर होइ गए। हाँ बिटिया, अब तुहिन बताओ हम काउ करी, हाँ? काउ बताई बाबू, काउ करबा? चला जखड़ो से फिर लड़े चली। काउ लड़ी बिट्टी ओसी, इतनी मोट टाट बाटे, दबाई दे, हम दुइ जने निपुर जाबै। बात तो सही कहत हा बाबू। एक काम करा, चला जाए दे, गर्मी में अपन हटाइन लेउ। हाँ, और का। चला। इतना जोर हमरे जड़ात है, बेटवा बहुत तू बढ़िया करे है, जौन कौड़ा बारे बाटा। हम बढ़िया काम करबे के तो बढ़िया तब तब बरबे करी थे। और बारी? अरे बेटवा, ये तो पुअरा तू बारे है, कहाँ से लइ आया है? अब पुअरा कमी ना है हमरे, हमरे दुआरे ना बहुत बड़ी गजहर लगी है, हमरे खूब पुअरा लगा है, तू टेंशन नहीं ले, बस तापा। अरे मोरी माई, करे हमरे गजहरी में से निकाल के लेके आए हैं। और धरी? हट ना दिगाड़े नहीं त्या। अरे राम हो, हम ओका रखे है भैंसी के गाय खियावे बदे, तोहका कौड़े तापे बदे थोड़िन। हमरे दुआरे रखे हो तो हमार होइगे, ठीक है? अब तोहरे बाबा को बताओ, तो हो बताओ हम। हम ना। हमार कितना तापे रे, कितना तापे? अब पूरा ही पार आधी गजहर तोहार हम ताप ले आई। और सबेरे से तापत है, सबेरे से। अरे राम हो, सिरहवा खाई ले, ये करे हमार गइया भैंसिया काउ खइहैं? अब पूरा अभियान हमका एक दिन का और टाइम दे, पूरा ताप ले जाब। किरहऊ ना तोहका हम देखाउब, हमार औकात में तू जनता ना है, पुलिस बुलाउब। अब पुलिस बोलावा, दरोगा बोलावा, आर्मी वाले बोलावा, केहू हमार कुछ उखाड़ न पाए। हमरे दुआरे बा, हमरे जगह में बा, ठीक है? तू हमसे पूछ के जवन है फूका है। तू हमसे पूछ गजहर लगाऊ है? अरे तोहार दुअरवा खिया जात रहा। तोहार पैरवा का चुक जात बा? हाँ, चुक तो कबे की आधा गजहर तापि डाया। हमार घर वैसे जो हमार जमीनिया बा, वो खिया जात बा। सुबेरे हम ना देखे गए, तू तापि डाया आधा गजहर हमार। बस तू एक दिन के और हमका टाइम दा, एक दिन में तोहार सारा पैरा गोल हो जाए। तोका हम देखाई दे भैया। तू का दिखाबू, का दिखाबू? बहुत कुछ दिखाऊ भाई। तोका तोरे मनसेधू के, तोरे बेटवा के जवन उखाड़े के होई, हमार उखाड़ लिहू। उखाड़ ले भाई, ऐसा उखाड़म ना कि जिंदगी भर याद करबा तू। हे धर हमार पूरा, धर अब जिंदगी का धरब, ना धरब, ना धरब। मारा दे भाई, हमार ना धरब। जय बजरंग बली, तोड़ दे दुश्मन की नली। छोड़, दिन बार हमार पूरा। आए हैं लड़ाई करे। सोचिन हमरे दुआरे रख के बच जाइए, तू बचबू ना बच्चा। तू बचबू ना। अब्बे देखत हूँ माचिस नहीं आई, माचिस दुकानी पर से खरीद के लाई है, ठीक बा। अब्बे जाब ऐसे फर्र से ऐसे बारब ना, ऐसे पूरी गजहरिया ऐसे बर जाए। हाँ, तो हम तोहार घर फूंक दे भाई। हमार घर फूकबू? हाँ। हम भाई तोहका फूक दे। फूंका, हम तोहका ना फूंक दे, तोहका ना फूंक दे हो, हाँ? अब्बे तू कमजोर समझे आया? कमजोर, कमजोर रही। अरे, अरे, नदी काढ़े हमार साड़ी जल जा रहे, 5000 का है। 5000 खोई चाहे 10,000 खोई, तू हमसे लड़बू, हमसे लड़बू? कहाँ गए रे, हे रामलालवा? अरे। देख अपने बेटवा की है। तू हमसे लड़बू? ऐसे मुंह में डाल देब। तोहरे लाज नहीं लगता है, मेहरारू के तू बारत है, मेहरारू से लड़त है। तोरे लाज नहीं लग, हमरे बहिनी के मारू है, हमरे बाप के जना ढकेलू है। तोर बहिन माई और बहिन बाप तोर ऐसे बाटे ना, ऐसे तहू बाटे एकदम से निकम्मा। हम तापब बस। तापब, अगर ज्यादा बोलबू तो मार देब। ठीक है, फालतू बोला ना। बोलाऊ अपने बाप के। चुप रहा, चुप। बहुत जोर ठंडी पड़त बा। बाबू, हाँ। कहाँ हल्ला होत है? अरे बिटिया, हमहू सुनत बाटी, कौनी ओर होत बाटे। ई तो जैसे भैया का आवाज लागत है। चलो देखी तो। तापा नदी गाड़ू तापा, कुल हमार पुअरा बारी डाए ना, तोहरे लाज नाय लागत है? बोला जिन। लड़त है। ए जाखड़ हे, हमसे से लड़के ना आए खानू, आए बाटू हमरे बेटवा से लड़ाई झगड़ा करे यहाँ। अपने बेटवा के सहूर देखत है। कवन सहूर बा ओकरा? पूरा हमार पुअरा ताप डारे से बारी डाए से हो। ई जौन हमरे दुअरवा गाछी रहे, उ वाला है क्या? नहीं, हो तोरे मुड़वा गाछी रहे है। शाबाश बेटवा, शाबाश। हम तो सोचे तू डेराए के भाग गया, लेकिन तू बहुत बहादुरी वाला काम किया, भले फूंक दिया। अब बाबू आधा गजहर ताप ले है ना, आधा और बचा बा, एक दिन और मौका दा, ओकरे बाद वो ताप ले। एक काम कर, तू हमरे हियाँ से ना हटाओ जिन, वैसे परा रहा दिया, जौन तोहरे हियाँ हो, और लेके आए गांद दा। हमार बहादुर बेटवा आई बटे, अब तोहार पूरा पैरा फूंक दे, फूंक दे। तीनों जने जौन मिल के हमसे बाजत है ना, तोहका तीनों जने के तो हम एक एक जने के देख लेबई। अरे, तमही दारू बड़का दादागिरी करत रहू, तब ना जानू है। अब बाबू। आए हमरे दुआरे के ना तोहार गोड़ काट दे है ना, कहत का रहा। अब बाबू तू इनकर दिमाग ना जानबा। इनकर जौन जीजन वकील हन, ठीक बा, इनका ही बताए हन ना, उनके दुआरे ले जा कौनो सामान धरा, जगह कब्जावा, ओकरे बाद धीरे धीरे उ जौन जगह तोहरे नाम हो जाए, वही कहे बाटी ने। ई बात है। हाँ। मतलब अपने जीजा के साथे खेल खेल के तू माफिया बनत बाटू, हमार जमीन कब्जा करबू। बेटवा, एक काम करा, हाँ। यही पैरा में रहू फूंक दिया। बाबू जाए जानते हैं, हत्या के हमरे ऊपर पाप लग जाए, हम जेल चला जाब। जितने नाई बोलत है, उतने तू कपारे चढ़ के बोलत है, तू हमका फूंकबा, तोहका हम ना ऐसे धर ए, हमरा बाबू खात जब। नहीं, बाबू। फूँक के दिखावा तू, सबे फूँक के दिखावा हो। बाबू। हाँ। बाबू। हाँ। हँसिया कहाँ बा? हँसिया घरे में बा। हँसिया लेके आवा। हँसिया लेके आवा, इनकर बार काट के हम रखब, ओकर ताप लेब हम। हमार बार कटबा? रुका, पहले क्या नहीं, हम अपन बार ना काटे दे, तू हमार बार कटबा हो। देखी तो तू आया, हम तोका देख लेबे, हमार पूरा जैसे ही तापे है ना, वैसे ही ना भरवाई लेना, कहत का रहा। अउ ले आवा, अगर और हो तो लावा, गाँज दे। वैसे बहुत बढ़िया काम करे, ठंडी बहुत ज्यादा ही लागत बा। अब बाबू जानते हैं, हम रंगबाज, रंगदार, गुंडा, माफिया, कुल यही बाबू, हम डेराए के भागी तो नाहीं, लेकिन ना तू समझ नाहीं पउता, जौन शेर है ना, जब ओका अपन आक्रमण करे के होत है ना, तब दुई कदम पीछे लेत है, शांत हो जात है, ओकर बाद भौं से झपट्टा मारत है, वैसे हम शांत हो गए, ओकर बाद झपट्टा मार दे। ना, तू चाहे जितना झपट्टा मरबा, लेकिन आज के आज तोहे बम्बई कमाए जाए के है घर छोड़ के। नहीं, अब बम्बई रह दे जाए के, अब हम मान ले चला जाए, जखड़वा फिर आए, हम दुइ जने के मारे लागे। हाँ। कुछ ना कह पाही, जाखड़ के ऊपर ना एक ही केस कह दे, जिंदगी भर जेल के रोटी खाही। अगर हम चला जाब बाबू कमाए ने, तो ओका से कमजोर पाए के ना ऊ सताए। तोहे शहर कमाए जाए जरूरत नहीं है। हाँ। तू जाए भट्ठा पे ईंटे पाथा। नाही बाबू, हम भट्ठा पे ईंटे ना पाथब, हम जो ना यही कौड़ा तापब, ओकरे बाद जुआ खेलब, बस। अरे तो खाब का हमसे? जुगोना खेल के लेके अब 2000 रुपया ना। अरे सारे। बाबू देखा, तू चला हिला, हिला के घरे चला, बता दे। चल ठीक, चल। अब। अब बताओ का करे, हियाँ लिया क्या है? अब बाबू तू दुनू जने जाना, फटाफट घर में से एक बोरा चाउर निकाला, साइकिल पे लादा, ओका बेच के हम लाइके जुआ खेली। अच्छी इनका देखा ससुर न्याती के, दुई पैसे नाय कमाए के, लेके आए चाउर बाप दे, बेच के जुआ खेले। देखा, देखा सारे के। जब जुगना में पैसवा लगाब तब जीतब, आखिर कमाइए कहाँ से होए? नाही, कौनो जरूरत नाही, हमें तोहरे पैसे के जानी नहीं। बिट्टी रे, आज से तैं घरे में ताला मोहर मार, चाबी अपने लगे ली रही, नहीं बरधा सार, अब पूरा घर बेच के जुआ में बर्बाद कर दे। अब ना, हम ताला वाला ना मारब, तू हिन बढ़ाए है का दहिजरा के नाती के। आज चाउर गेहूं बेचत है, काल के घर बेच दे, और परसों हमहू तुहूँ के बेच दे, गिरवी धई दे, जाने? देखा बाबू, हम घर त कभौ न बेचब, जमीन बेच देब, चले। अरे जमीन बेच दे, ये कुला बटवे की, वो बेच दा। तोरे गाड़ी पे हमारा 50 लाख, भाग सारे में इस भाग, जा कमाई, भाग, भाग। बरधा ससुर के नाती नहीं के, जुआ खेले ही देखा सारे के, लखत बाटन। बिटिया एक काम करा, तू जा, जौन पैरा नाई बचा बाटे, फूक फूक तापा। एक जने जुआ खेले, एक जने लेके आए हमरे दुआरे गजहर गाड़ दिन बाटिन, बड़का प्रधानमंत्री होई गइन।